बैठो। और कहो अपने जियरा क हाल चाल। गोड़ धरी तो हमार जिज्जी। खुश रहो, खुश रहो बहिनी, बैठो। और कहो अपन हाल चाल ठीक बाटे? तोहरा सोलनिया के पापा वापा ठीक हन मने? सब कुशल मंगल बाटे? का मंगल है हमार जिज्जी? कुछ नहीं मंगल वंगल है। अरे हमें ऐसन घर दुआर मिल गा हमार जिज्जी कि का कही, मन इहे करल हमार कि जाई एक कोने में बैठ के रोई कहूँ, और कौनो चीज के मन नाई करत हमार जिज्जी, कुछ नाई मन करत, तनिको भर नाई। ऊ काहे दादा, ऊ काहे? ऐसन काहे कहा तू ललका? का बात बा? कौनो बात तो होई गे का? ये हमार जिज्जी का बताए जिज्जी, कुछ बात वात नाई है, बस ऐसे हमार जियरा और कान काहे नाई लागला। कौनो चीजिया में, कौनो कमवा में हमार दीदा नाई लागत, का जानी काहे जिज्जी। कौनो भी चीजिया कह दो खाए के कि हे सलोनी के पापा हमार ये खाए के मन करत है, हे सलोनी के पापा हई चीजिया ले आओ, हे हमार सासू अम्मा हमार ये चीजिया खाए के मन करत है। कौनो चीज केहू से भी कह दे ई घरा में तो कौनो पूरा करते नाई है कि लायक कौनो चीजिया ललका क हथवा धई दिए, उहो खाए पी ले जौने। उहो मनई, उहो मानुष नाई हुए, उहो मनई घर में रहत ही, उहो कुछ खाए पिए के मन करत हुई, उहो चाहत ही कि नीक नीक खाई पी रही, पहिरी ओढ़ी बढ़िया से आई जाई कहूँ घूमी टहरी। हमरहू जीव जीव हो हमार जिज्जी, हमरहू जीव होए। हाँ बहिनी, काहे नहीं जीव जीव होए, सबके जीव होए। अच्छा तू पहले बैठो तो, काहे खड़ी हो कब से, जब से आए तब से? मने मनइये तो हो, दुनिया में रहत हो, कब केकर जिंदगी खत्म हो जाए कोनो पता है? ई नाते जौन खाए के मन हो तौन खाए ले, जौन पहिरे ओढ़े के मन करे उ पहिर लियो। तो और का हो जिंदगी में रखले का बा आखिर में? धन दौलत का होई, साथे केहू लेके जाई का कहूँ? आए कि केहू बांध ले जाए अपने मुड़वा पे। अरे जौन मना में हो खाए पिए तौन खाए बुझाए लियो अपन इच्छा बा, जिंदगी में कुछ नाई रे बाटे। उहे तो जिज्जी, केहू से भी कही चाहे अपने मर्दे से कही, लेकिन मर्दों से अपने डर लागत है कहत के। का बताई जिज्जी, बहुत डर लागत है, बहुत डर लागत है। अगर कौनो भी बतिया बोलो ना तो जाग तुरंते बुढ़िया बुढ़वा से खोस देला चुगली। चुगली खोसला, चुगली हवा दहिजरा पुत लौड़ा पुतवा। अब ओहू से पहले तो कहू देत रहे ना, अब ओहू से नहीं कही था। जान गए जिज्जी, एक आध बेर परतियाई लिहन कि जा जा ई चुगली खोसत है, तो उन्हरे ताना गोली मारे ली ना आइके। कहीं अरे यन बलिस्टराइन हो, नहीं खाए चाहे वो चाहे रानी होए, रानी मुखर्जी होए, ई होए, ऊ होए। जौन ये सेस के हमें चिढ़ावलिन, यहाँ ते हम मर्दों से नहीं कही थे कौनो बात। अरे एक ठो मर्द होत है कि कहा था लाल नीक नीक पहिरा दी, ओढ़ा दी, नीक नीक खिया दी, हमार मेहरारू हो, आखिर केकरे भरोसे रही है? हमार बाल बच्चे हो, उनके बारे में हम नहीं सोचब तो के सोची? कुछ नहीं, ई सलोनिया के पापा कुछ नहीं हमरे बारे में सोचला, हमें तो देखहू नहीं चाहला। हमार तो जिंदगी खराब हो गई, दहिजरा पूत के संगे बियाह होई गया। एकरे साथे जब से हमार बियाह भा तब से हमार जिंदगी झंड होई गया, झंड झंड होई गया जिज्जी, का कही अब तुमसे, एकदम से झंडे होई गए, नरक से भी बदतर होई हमार जिंदगी। झंडे जब होई गया ललका बहिनी तो का करबो, कैसो काटे के बा जिंदगी आपन। ऐसे ललका बहिनी का खाए के मना करत रहा तोहार, का कहे रहू लाए के कि नाई लाइन सलोनिया के पापा? ये हमार जिज्जी, बहुत दिन से हमार मन करत रहा कि हमें निमोना खाए खा, निमोना खाए खा। बहुते दिन से लल्लात रहा जिभिया हमार, लेकिन तब्बो जिभिया अपन संभारे रहन हम। जाई कबो मार्केट बजरे उजरे अब ना, देखी एकदम से लाग रहा है पूरा एक ओर से गुदरी, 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 गुदरी। हम सोची कहिया हमरे घरे आई, कहिया सस्ताई गुदरी तो कहिया आई हमरे घरे। रोज हम अगोरे जिज्जी कि अब सस्ता है, अब सस्ता है, अब सस्ता है, लेकिन जब सस्ता है तो सलोनिया के पापा से कहे ना, लेकिन सलोनिया के पापा सुनबे नहीं की हैं। का करी हमार जिज्जी, कुकुरा कौनो बात नहीं सुनत हमार। ये हमार बहिनी, ये हमहू ला रहन गुदुरी। बहुत दिन से झिनकुआ के बप्पा कहत रहे, "गुदरिया ले आई, निमनवा बना दे, मोटकी बना दे।" महंग के मारे हमहू नहीं मंगावत रहे बहिनी। ये सोचे रहे जैसे तनी सस्ताई, तैसे हम जाब, खरीद के गुदरी लाए, बढ़िया के चटक के निमोना बनाइब। ऐसन मेरे इतना चटक के बनाइब अब्बा कि मनई अंगुरी चाटे। ई मेरे हम बनाइब निमोना आज। जिज्जी हो, इतना कुल गुदरी लेके आई हूँ, जान पड़त जैसे पूरा बजरिया खरीद के ले आई हूँ। तो ये परानी खाए के बाटे, इतना मारू पूरा गुदरिया बजरिया में के उठा लाई हूँ। हमार जिज्जी, हमार तो तनिको पर बदन आयो हमार जिज्जी, आ तू तो गई पूरा बजरिया उठा लाई हूँ। ललका बहिनी, तुहे कितना बार बताई, हम दिना भर में चारे पाँच दाई खाई था खाली, ज्यादा नाई खाई था, लेकिन ठंडिया लग गया बहिनी, अब तो और खाए जाई, उ ढेर खाब। काहे न तोरे सब बात मनतू हमार कि हम चार पाँच दाई आठ दाई खाईला? काहे न बतिया हमार बूझ पइतू बहिनी? अपने नाते लेके आई था, तनी गुदरिया उदरिया रही, निमोना उमोना चटक उटक के बनाए रहब, त और सात आठ दाई, नौ दाई, 10 दाई खाब। दिना भर घूम घूम खाब, बल भर। खा सुतही ले तो रहत है कि औरो कोनो काम धंधा करे के रहत है? झिनकू बप्पा जइहें अपन काम धंधा करिहें, हमार कोनो जरूरते नाहीं है काम वाम करे के। हम सिर्फ सूतीला बस, खाए खाए सूतो, खाए खाए सूतो। ये बहिनी बिछौना निकाले खूब गुदगर बढ़िया ना, और वही बिछौना में खूब बढ़िया से नींद लेई थे खर्राटेदार। ऐसन में नींद लेई थे ना कि टोला मोहल्ला वाले जाग जाला। जब खाई ला पेटवा भर के ना तो वैसे नींदियो ले ला। पेट पेटवा भर के, तू बूझ उझ नाई पउतू बहिनी, कब्बो भी। तू हमें नाई जान पइबू, हाँ। खा तू नहीं हमार जिज्जी, खा लियो, तुहा के रोकत है? आ तुहा के रोक पाई, केकरे में इतना दम है? हम तो चाहित है तू मोटाइ के बादर हो जा, दल बादर भैंस हो जा, चौतरा चाड़ हो जा। अपन तो खाई ले तू नीक नीक चीज, तू तो पउते हो ना बढ़िया बढ़िया खाए पिए का अपन। तरसी तो हम तरसी, लल्लाई तो हम लल्लाई, हमार लार चुआ 2 बीघा जाए पसरा। तोहार जीजी, तोहार तो एकदम बहार बा, बहार। बस हमरे ही सबके नसीबिया फूटा रहा, टूटा रहा। या हमार ललका बहिन, तू ललचा उलचा ना। अब बनाइब खूब बढ़ियन के चटक के निमुआ ना, खावा जाई बस संगरी बैठ के। हम खाब, जिनको बप्पा खइहैं, और जौन बची ओची ना काछ कुछ के तुहूँ भेजवाए देब कराही। नाहीं तो बहिनी कहूँ नजर ओजर अगर लाग जाई तो जितना खाब न उतना कुल निकल जाई। तब है ना, बस जब से आए तब से लड़ावे चुआवत देखी था। एक काम करी तो पहले तू ही भेजा देई था, तब अपने सब खावा जाई हमरे। नाहीं तो ई जीजी का आज मोटापा कुल झर जाई तोहरे नजर से। ई मेरे नजर लाग जाई, जान के नाहीं लगइबू, लेकिन नजरिए हो लाग जाए कहूँ तो कौन पता, मारे कौन भरोसा कि कब का होई जाए। अब ये देखो भात बनत है, धरे है न, मटरवा निकोली था, आधा मटरवा निकोल के भूजी बा है न, और आधा बाई निकोल के फिर भूजब, मसाला वसाला बटोर लिए, पियजी उजी कुल पीस के अब एकदम चटक के बनाइब। मरचा ले ले 8-10 ठो हरियर, वो पीस ले सीले पे खूब घसर घसर महीन के। अब्बा देखो, महकी 10 घरे जाई महक के, पूरा टोलन महकी गम गम गूंजी। अब्बा देखो हमरे निमोना के स्वाद। इही दिन के बहिनी हम अगोरत हन, बस इही दिन के कि कहिया निमोना बनी या कहिया हम खाब बल भर। बहुत हमरे पसंद रहा बहिनी, बहुत पसंद है, लेकिन महंगा के नाते भी एक नाई ला रहे, नहीं मिले हम खाए उठ खाबे।